तू झूठे कहत, हम कहाँ दस्ताना तोरे दादा खरीदे हैं? ना खरीदे हैं। तब? अरे हौ ना, कहाँ गया? हेरवाई दिया का? का बांध रखे हो भाई? हेराए के नहीं, अपने से हेराई गया। अपने से हेराई गया? हाँ। नहीं, तोहर नन्ना चुराए। नन्ना? कहो। ना, ना। नन्ना चुराए ना, नन्ना चुराए। हाँ। चुराए हैं। के ना चुराए हो? हाँ, हेराई गया हो। हेराई गया हो। तो जोर से बोला, का हेराई गया हो? ओए, ओए। निकुम ले भैया, निकुम। हाँ, निकुम ले, निकुम ले। आओ, आओ। ओ ना ले। हाँ। अच्छा, के ले हौ? विक्की अंकल? नहीं, निकुम ले है। दादी का है? निकुम ले। तुम्हारे पापा कहाँ गए हैं? बम्बई। बम्बई? तो ना लिया का? हाँ। अरे, तोहूँ जाए के था बम्बई, घूम आए होते। हैं? काहे ना गया तू? ना लिया के। ना लिया गया? अरे यार, काहे ना तू जिद्दी आता, कैसे ना लिया जाते नो? उनके हिम्मत रहा ना लिया जाते। ये वहाँ से पहुँचा दे। इन्हें तो पहुँचा दी का? हाँ। बम्बई के तो पहुँचा दे, चला है देखा, गाड़ी से पहुँचा दे, चला तो हवाई जहाज पकड़ा दे जाना। है देखा, अरे एरोप्लेन से बाबतपुर से हो। बैठा दे राजू, उड़ जाए से सन्न से। अरे, कल अपने साथ अरे, सन्न से कहीं खुल जाई। सन्न से। अरे, वही शाबाश, वही शाबाश, अपने मम्मियों के यहाँ जाके मिली आई पे। कहाँ तोरे मम्मी रहती? छपरा में। छपरा में ना? हाँ। वाह, छपरा से ऐसे उड़ा दिया जाई, तोरे दादा जी ऐसे बैठा देही ना। और ओकरे बाद ये देखा, फट से ही हवाई जहाज उड़े, छट से छपरा ले जाके वहाँ कुदाई देही हैं। ये खबर कहाँ दोस्त के हो? के हो रही है? छपरा में उड़ा देही हैं तोरे दादा। अरे, काम ना चला तोरे दादा। ये खबर कहाँ के दोस्त हो? आसमाने में छोड़े हैं। हाँ? आसमान में छोड़े हैं। आसमान में छोड़े हैं, यही उड़ा देही हैं ना। अरे, बहुत ऊपर आसमान में। हाँ। वो हवा। छपरा में अपने दोस्त के नाम बतावा। ये खबर के है, खबर में के हो? छपरा में अपने दोस्त का नाम बतावा, के हो तोहार दोस्त? अरे, के हो? वहाँ कौन लड़की स्कूल जाती है? कोई लड़की स्कूल जाते हैं तो तू काहे ना जाते हैं? हैं? अरे, हम गए तो उनका देखे रही। के देखी रहे? लड़की के। हैं? कौन लड़की, कौन लड़की? सब हमार दोस्त बन गए। तोहार लड़की सब दोस्त हैं, तो क्यों नाम तुम्हें पता है? हाँ। तो नाम बताओ, एको जन नाम बतावा। लड़की। लड़की तो भाई कि नाम तो होए, लड़की तो भाई कि तोहार जैसे नाम बा, वैसे उन्नो को नाम होए। ये करीना? हाँ, करीना। करीना? और? हाँ। तोहार दोस्त हैं? हाँ। और के है? करिश्मा। करिश्मा। और? करिश्मा और? रवीना। और? रवीना। रवीना। रवीना? हाँ। भाई टंडन? हाँ? रवीना टंडन तोहार दोस्त? हाँ, सब जने। सब जने तोहार दोस्त हैं? वाह भाई वाह, तोहार दोस्त हमें भैया भाई। कब खियावा के? वहाँ का खियावा के? बधाई हो तुम्हें। हम यार। मिठाई। मिठाई? हाँ, सब मिठाई खियावा। हम हो चले चल के मिठाइया खिवा दे रवीना करिश्मा से। खिया यार, हम हो गए यार, तो अरे, रवीना दूसर कुछ होत है। हाँ? दूसर कुछ। इनका वो है रवीना वहाँ। अच्छा। मकान मालिक रहती है वो। अच्छा, अच्छा। वो बात है। हाँ, हाँ, चले भाई, काहे ना, ठीक हो, बढ़िया हो। तोहार दोस्त है, तो दोस्ती रहो चाहे तोहार बढ़िया हो, अच्छा लगत है। तोहार बुआ है, बुआ है तब चल जाए छपरा, तो अपने दोस्त से मिलइबे। हाँ। छपरा चल जाए, तो अपने दोस्त से हमसे मिलइबे। अब हम तोको जहाजी में बैठाई लेब आगे। हाँ, हाँ, बहुत सही। जहाजी में एकदम आगे बैठा लिया, दादा तोहार चलइहैं। हाँ। और ओके बाद हाँ। उड़ाइबो ना। हाँ, ये कौन चच्चा हैं तोहारी? हाँ, के है? तोका आगे बैठा लेब, इनका पीछे। इन हमरे पीछे, ये चलाए के। के हैं? इनका नाम बताई दे। के हैं? के हैं? के हो, जोर से बताई दे। वाह, लाल जी चा है। लाल जी चा। चलाए के, चलाए। ये क्या है? ये जो है। नहीं। ये क्या है? ड्राइवर के हो? हमारा परिचय दो, हमारा परिचय दो बालक। ये कौन भैया? ड्राइवर ए बनी, ये कौन है? हाँ, हम ही बन जाए, तो दादा बन जाए, क्यों बन जाए, लेकिन हमारा नामो बताइबे। हाँ, तो सुलेंदर, सुलेंदर कोता है। सुलेंदर कोता। दादा। दादा। सुलेंदर कोता। दादा। सुलेंदर कोता। कोता। चलो भाई, कोता होए कुछ, हम कोता ना समझ पाए तो टाइटिल। कोटा मास्टर जयपुर के। अच्छा। हाँ, कोटा का है। कोटा। कोटा। वाह भाई वाह। भाई वाह, बहुत बढ़िया। घर कहाँ है? वो कोटा। घर हमारा भाई देखते जाए, कोटा में है और कहाँ है, जहाँ से। बहुत अच्छा, देखिए बच्चा लाइव आप लोगों से बात कर रहा है। आप लोगों को चैनल अच्छा लगे तो लाइक करिए, सब्सक्राइब करिएगा। बहुत बहुत बधाई, धन्यवाद।